दुनो जनी बैठत जा। ओ सीबै सूट सालवार बढ़िया कुर्ता माजेदार। सीबै सूट सालवार बढ़िया कुर्ता माजेदार। हो एकर रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया नाय। हो एकर रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया नाय। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया नाय। एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया नाय। नैहरे जो जइबै पिया नाय, नैहरे जो जइबै पिया नाय। हे बड़कई दीदी, आज सही में बहुत नीकी लगत हू तुम, बज्जर का नीकी लगत हू। जब से या डाई करिया है अपन या बारन मा, जब से बहुत नीकी लागत तुम्हार बार, बढ़िया हेयर स्टाइल बनाए, हेयर स्टाइल। अपने झिनकुआ के बप्पा खुश करे खातिन डाई वाई कर लीना। वही का कुइरे कुइरे बारो नीक लागत, लेकिन करियो बार नीकी लागत। कहानी हमार गोटकी का, हमार बहिनीवा का गोटकी का, जब करिया करिया बार रहत वही का, जब आवत तो कही कि हाँ, तुम्हारी बहिनी गोटकी के बार बहुत नीकी लागत ही, हीरोइन लागत हीरोइन, त हमहू आज डाई कर लीना है। हाँ, तो सबेरा में देखी झिनकुआ के बप्पा। अच्छा बड़कई दीदी, बड़कऊ देखिन तो का कहिन फिर? मने इनका सब सिगरेट बताई दई का कहिन बड़कऊ। अरे बड़कऊ का कहिन, खुश होई गई देख के, कहत रहे कि हाँ आज मोटकी बड़ी नीक लागत है। ये बड़कई दीदी, ये तो वहाँ सड़ीवा जौन बप्पा लायन हवे दिन खिचड़िन मा, आ जौन त्योहारी मा देगे वहाँ है, हम कहित कंप्लीट कर लई, का जौन किनारी उनारी सी लई, फॉल ऑल लगाई लई, यही का खिचड़ी करे पहिर के जाबे। तो हमारी में बड़कई जिज्जी लगाई दिहो काल जौन बप्पा लइके आए हमार। अच्छा सुन हुआ छोटकी, जौन बप्पा लइके आए हुए मा बूढ़ा का साड़ी नहीं ना का, बूढ़ा के हिस्सा का? बड़कई जिज्जी, बूढ़ंचो के हिस्सा तो है, लेकिन हम द्याब ना। यह गलत बात भई देख छोटकी, मने बूढ़ा के हिस्सा साड़ी धोती है तो उनका दई दे, उनका हक हुआ है, और लड़ाई दंगा अपनी जगह पे हुआ था, लेकिन जौन त्योहारी चीज बतावे उका दिए का चाहिए, गलत बात है। हाँ रे छोटकी, बड़की जिज्जी सही कहती हैं। त्योहारी का बात अलग आए, उनके समधियाने से आई है, उनका हक है। बूढ़ा का साड़ी का हिस्सा, जौन साड़ी है, मतलब बूढ़ा के हिस्सा का है, उनका दई जरूर दिहो। अच्छे नहीं लागत इतना जबरिया धई लियो, चाहे भले हमका ना दियो, हमार वाली उठा के बूढ़ा के दे दियो, लेकिन दियो जरूर। चलो ठीक है, इतना जब कहतू है तुम पंचे तो दई दिया। चलो मान गई तो अच्छी नी बात है। ए बड़कई जिज्जी, ए कही तरह नवा साल आएगा, तई जौन है बूढ़ा से कहि के कलुआ के बप्पा उनका बुलवाई लियो ना बम्बई से। भैया हम नहीं जानी, तुम्हार मनसा मा ही तुम बुलावत जाओ। हर बार से हमहिन जय बार बुलवावे खात बड़कई जिज्जी के सहारे लेतू, खुदे लड़ो, खुदे भिड़ो, खुदे अपन जौन है बुलवाओ। वैसे तुम लड़ी भिड़ी लेते तो बुढ़ंचा से कही ना दियो। मोबियल बाजत जानो बड़की जिज्जी तुम्हार। अरे तोहरा या बाजत, हमार ना है। हेलो, अरे के आही बोलतू हो? हेलो छोटकई भौजी नमस्ते। अरे अच्छा गुठला बच्ची आयु का? हाँ भौजी हमही ने आहिन भौजी हो। का होइगा बच्ची, का तबीयत नहीं ठीक का? भौजी तबीयत सब ठीक है भौजी। ए हैंड फ्री कर ले छोटकी। हेलो हैंड फ्री कर ली ना, सब जने सुनत जाओ। हेलो, हेलो भौजी। हाँ बोला, सबका सुनत है। बड़कई भौजी कहाँ है? ये बैठी हैं। हाँ बोला गुटका बच्ची, मशीन मा सीत है, बोला हम सुनी रहन सब बात। हेलो भौजी, बनवारी भैया खिचड़ी लइके कही आई है त्योहारी। त्योहारी लइके आजे काल में पठइया तो है ना, हम कहे ना बे 14 जनवरी खिचड़ी, हम बे टाइम तो हइये है, पठाई दिया बे। बताओ का का पठाई दई, धुंधा पेड़ा वेड़ा बनाई दई? हाँ भौजी, धुंधा पेड़ा बनाई दियो, अउ जौन जौन तुम्हारे जुरा जुहाए, अउ अरे, ये तो हमार गुठली है। अउ अउ का करतू है, बताओ ना। हाँ बच्ची गुठला, जौन बात हुए बताओ। अब समझ में नहीं आवत भौजी, कौनी तेना कही। मने कौनी तना कही, जौनी तना कहवा जात वही तना कहो। ये रे छोटकी, ऐसी फोन ला, गुठली से हम बात कही। ले सासू अम्मा से बतलाई लियो, जौन अपन परागलम हुए बताओ। हेलो गुठली बच्ची, नमस्ते अम्मा। हाँ, हाँ, बच्चा बने रहा, नीके रहा, नमस्ते, नमस्ते। अब बता, ठीक है, त्योहारी भेजाई दिया बिटिया हो, जल्दी भेजाई दिया बा, बनवारी बा टहल मइहाँ अब ज्यादा बिजी हवे, तो कहत रहा कि एक दिन रोज मइहाँ लइके अम्मा चले जाबे। अबे चंपा चमेली उनके खिया नहीं गवा। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है। हाँ, वो बता बच्ची, कुछ बात है का? नहीं अम्मा, ऐसी कौनो बात दिक्कत नहीं ना। नहीं गुठला, झूठ ना बोला, वही तुम कहतू रहे कि कुछ कुछ कहा जातू रहे। जल्दी बता, झूठ बोले के जरूरत नहीं, सबको सुनी रहा। हाँ, हाँ, गुठला बच्ची, जौन बात हुए अपन सही सही बताओ, कौनो छिपावे के जरूरत नहीं। कुछ कहिन का तुम्हारी सास नंद होरी कि छोटू कुछ कहिनी? का बताई भौजी, का बताई अम्मा तुमसे, हमारी सास और हमारी नंदू बहुत बहुत कुछ मंगाइन हवै। रोआ ना पहले निकी तरह, जौन बात हुआ बताओ। हाँ, कहती रही हमारी सास कि 5000 की साड़ी भेजाओ, आ हमारी नंद कहती 5000 का हमका सूट, हमका सूटर, आ सबका खातिन, आ पितिया सास खातिन साड़ी, आ धुंधा प्याड़ा, आ जौन है कि नए वाले चौर कुटा के भेजाओ, नए वाले धान, आ जौन है कि धुंधा प्याड़ा, जौन है दाल, ई सब कुछ भेजाओ। इतना खर्चा हम कहेन हमार बनवारी भैया कहाँ से लइहैं? तो छोटुआ बिगड़ेन, चिल्लाए ला, कहत बहन तोइका मारब, और कहत न लइहैं तो तोइका तोरे बनवारी साथे भेजाई द्याबै। इनके हिम्मत का छोटू टोटू का है, ई दमाद आही तो का भवा? अबे आवे, अबे इनका हम बताई था, अबे त्योहारी लइके भेजउबे, हमें जत्ती औकात है वतिन तो भेजउबे, कि यहू कौनो दान दहेज करे का दिए का लिए का हवे, हैं? जत्ती जेके औकात है वतिन त्योहारी तो भेजाई। आए बड़े, देखित कैसे हमें बिटिया कहिया पठाई दिया थी। तुम टेंशन न करो गुठला बच्ची, जानियो, हमका जत्ती भेजावे कोई हम पंचन का भेजाई देबा। जब इगिर तिगिर करिन तुम्हें ससुरिया वाले, तो हम पंच बक्से वाली नहीं ना, लइके बुलेट आई जाबे धड़ धड़ात। तुम टेंशन ना करो गुठला बच्ची, ठीक है? हाँ, तुम खाली हमका बताई दिहो, काली नब्बे त्योहारी लइके झिनकवा बाप का भेजी था। अगर कुछ इगिर तिगिर करिन, तो वह तो हुआं रही, तुरंत हम तीन देरानी जेठानी है, तुम्हारी अम्मा, सब जने आ जाबे, तो उनका हम बतलाबे, उनका अच्छे से, कि तुम्हारे बूढ़ा से, तुम्हारी नंद से, तुम्हारे दुल्हा से। ऐसे थोड़े बात है। अरे जत्ते जेके सावकाशी हुआ तने तो भेजी, कहाँ से लाए आवे का, कर्जा पानी कर लिए का? तुमका परेशान हुआ गुठला जरूरत नहीं ना, तुम्हार महतारी जिंदा है, समझ गए? तुम्हार तीन तीन भाई हैं, तीन तीन भौजाई हैं, ना रखिए तो यहाँ कमी थोड़े नैहरे में है। नहीं अम्मा, हम नैहरे नहीं रहवा चाहित, कहूँ का खपड़ी का बोझ नहीं बना चाहित। बस कौनी तरह हमार बसर हुए, मैं ससुरे में हम नहीं चाहित, कहूँ से हँसी हँसारो हुए नैहरे में हमार। ना रखिहैं, कैसे ना रखिहैं? अबे कालिन पहुँची ताए हम पंचे, देखित कैसे ना रखिहैं। हम त्योहारी लइके खुदा अउबे, तुम टेंशन ना लियो, तुम टेंशन ना लियो गुठला बच्ची। हाँ माँ मंझिला, अब बड़की जिज्जी सब जनी आवा जाई, तुम टेंशन लियो, तुमका कौनो जरूर आउ कुछ कही नहीं है। हाँ, कहत रहे छोटू, बूढ़ा हमारी कहती रहे, मैं नंद कि तुम्हें बियाहे में ये कुछ दान दहेज नहीं दियो, लव मैरिज करके ऐसे निपटाई दीनी, और जौन है कि तब्बे नहीं दीन, तो अब धीरे धीरे करके सब कुछ दिया जाए। अच्छा, तो यह बात है, अपने बेटवा गलती नहीं देखती, जौन हमारी नंद का फंसाई के लई गवा, नहीं हमहू कौनो ऊंचे खानदान में न करित। का है उनके तो दिन जाए, का करत छोटू कौनो सरकारी नौकरी थोड़े करत ही, कि करोड़पति मुकेश अंबानी के बेटवा ना ही कौनो तो उनका पटासी दियाबे, वो अपन कमाता ही खात है। बच्चा, तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं, ठीक है? तुम शांति से रहो, काल तुम्हारी भौजाई तीनी की तीनी फाटी परी हैं, ठीक है? अबे देखा फिर बताइए अच्छे से। चलो अच्छा ठीक है, खाना वाना बनाई लिए, अपनी बूढ़ा से कह दिया कि पनीर उनीर ला के बनवाई लिया है, ठीक है? काल हम पंचे आई सब जने। ठीक है भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। काली बड़कई जीजी चला जाए इनके घर में, इनके घर में अबकी अच्छे से हम कही तो कूट काट के आई अबकी इनकी सास का, इनकी नंद का, जौन बहुत ना ई पंचे बहुत बना करा थी। हर बार यह का नाटक, हर बार। कमी तना भेजो पठवा, कब चंपा चमेली ये भी नाटक करे रही है, वही तो जानबूझ के करती, आई रहवा चाहती तो इनका राखा नहीं चाहती, आ चंपा चमेली होरी रहवा ही नहीं चाहती। ऐसा करो, तुम तीनों तीनों जने काल तैयार हो जाओ, अपन त्योहारी हरी अपन सब अपन से समाज धई लियो और चली जाओ काल सब जने।